बनवारी भैया, मोची के काम कहिया से करे लागे हो? अरे नाही यार, हइहै तिनी भर निकर गए रहा, तो मोटकी कहत ही दूसर लइ आवो, तो हम कहन लाओ ऐसे बैठाई देई, पैसा बच जाए। पैसा बचाइब तो तुही से सीखे बनवारी भैया। काहे, मने तै लुटावत चलत ही का? तोहरे एतना तो नाहिन कंजूसी करित है। मने वही दिना गए रहे डॉक्टर ही, तोर दतवा पिरात रहा, डॉक्टर कहिन उखारे के परी, तो तै पूछे केतना रुपया लागे, तो डॉक्टर कहिन 300। तब तै कहा थी कि डॉक्टर साहब आप खाली हिलाई दियो, 10-20 लइ लियो, बाकी उखारी हम लेबै। अरे तो नाजायज पैसा फेंके जेकरे बाढ़ा हुए, हम ना फेंकबै। और तो और डॉक्टर साहब कहिन कि दांत में कीड़ा लागी है, वका निकारे खरती 250 रुपया खर्चा अलग से आई। तो वह पा तै कहा थी कि डॉक्टर साहब आप रहे दियो, हम्मे है आइडिया उनका मारे का। 6-7 दिन खाना नाई खाब, वह अपने मर जइहैं भूखे प्यासे। कवन गलत कहन, गलत काव कहन, ई तो बताओ। अरे हम मान लिहन कि हमरे दांत में कीड़ा लागी है, तो जब हम 6-7 दिन नाई खाना पानी खाब पियब, तो आखिर कीड़ाओ तो भूखे मर जइहैं। और ओकरे पहिले कहूँ तहीं टपक गए तो? तू यार ना बोलते तबे नीक रहा। नाई बोलित है, तबो तै कहा थी, का बनवारी भैया, रिसियान हो का? हे बनवारी भैया, बतिये बात मा भुलाई गएन, बड़े जरूरी कामे आए रहेन। उ तो हम्मे पता रहा, तोहार जब कौनो काम लागत है, तबे तू देखाए परत हो। अच्छा सुनो, सत्यारे बैठा हो, ट्रैक्टर बोलाए हन, चलते हो धनवा दवाई देते हो हमार। काहे, मने तोहार कौनो कर्जा खाए ही का? अरे नाही यार, तू हमार मदद करो, हम तोहार कई देबे। तो एक काम करो ना, आज नाही काल राखो। अरे यार, बादर वादर है, देखत नाई हो। अब एक कहावत है, काल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परलय होइगी, बहुर करइगो कब। अच्छा, काल करे सो आज कर, तो एक काम करो, तू आपन तेरहियो आजै कई ढारो, उहो काल के भरोसे ना रहो। अब तू यार उल्टा बात करे लाग्यो। अब तुहका तो उल्टा लगबे करी। अरे मुद्दरा के बात करो, मुद्दरा के, तुरंते चलिहैं बनवारी। यार कल्हिया अबहीं तू कहत रहो, धन दौलत रुपया पैसा सब यहीं रह जाई। व्यवहार कमाओ, व्यवहार सही वक्त पे कामे आई। ओहो, आज उल्टा बतुआत हौ, आय? ऐसा है सुखे, उ काल ही के बात रहा, आज पैटर्न चेंज होइ गए है। पैसा दियो 350, तुरंते चलिहैं बनवारी। तू तो यार कहत रहो कि पैसा का हम पैसा नाई समझित है, पैसा हाथे के मैल हुए। तो जाओ चौराहे पे कौनो दुकानदार से कह दियो कि हले हाथे के मैल ले लियो हमसे और सामान दे दियो हम्मे। ना लाठी लेके दौड़ाइस ना तो हमार नाव बनवारी नाई। तुम यार पैसे के पीछे पागल हो गए हो। हम नाई, मोटकी पागल है। हम अपना खरती नाई, मोटकी खरती कमावा चाहित है। आय, तू तो अबहीं तक कहत रहो, मिलता है खाने को तो कौन जाए कमाने को। बनवारी नून रोटी खइहैं, लेकिन घर दुआर छोड़ के कहूँ न जइहैं। अरे, तै बात समझती नाई, थोड़े अत्ते आओ तब बताई तोका। अरे, आज सबेरवा मोटकी बतुआत रही ललकी से ना। काव बतुआत रही बनवारी भैया? अरे, उ कहत रही ना कि नाई जानिउ ललका, झिनकुआ के बप्पा जियत है तो हमार बड़ी घाटा है। ई का है? इहै बतिया ललकौ कही, तो कहत ही कि झिनकुआ के बप्पा जियत है, एक्को रुपया नाई कमात है और ऊपर से खातौ है। अगर वह मर जाते तबौ नीक रहा, कम से कम 3 महीना पर 3000 विधवा पेंशन तो मिलत। सहिए कहिन, खाली हराम के रोटी तूरत हौ, थरिया भर खाए लियत हौ, दिन भर यहर वहर घूमत हौ। ठीके कही। ये सारे तहू चाहत ही हम मर जाई का? यही लिए हमहू सोचित है कि कम से कम 1000 रुपया महीना तो कमाई के दई दिए वका, कम से कम हमार जियब तो तरी जाए। ठीक है, तब चलो हमरे खेते मा, लियो 350। आज लेबो तो फिर काल्हि देबो। हो दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन में समाई तूने, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई। मने तुहसे पूछ के बनाए होते का? अरे बनावे का तो ऊपर वाले मेहररुओ बड़ा नीक बनाए रहे, लेकिन का करब, हाथ भरे के जबान दई के कुल गुड़ गोबर कई दिहिन। हे बड़के बप्पा, हे 50 ठो रुपया दई दियो तो। तै हमरे साथे चल, तोका 100 देबै। नाही हम जाइत है चौराहे पा। का करे का बे? हमार गोला बारूद कुल खतम होइ गए है, उहे लावे क है। अरे वहसे जरूरी अपने अंदर ज्ञान के बारूद भरो, कबो न खतम होई उ। तू इतना बड़ा होइ गयो, चुटपुटिया पटाखा दगावत हवाए। बड़के बप्पा तुहसे पैसा मांगेन है, ज्ञान नाई। हमरे पैसा के कमी है, ज्ञान के नाई। बनवारी भैया, दियो 50, जल्दी चलो यार, खेते में ट्रैक्टर खड़ा होई यार। हे भैया, 50 कैसे कमावा जात है, साथे चल देख लेते। दियत हौ कि नाई? हले भैया, ऐसा हड़काए के मांगत है जैसे कमाए के दिहे हुए। तोसे बचा है तो जान लियो सुकवा सनिच्चर से बचा है। चल भैया। बनवारी भैया, तनी तेज चलो यार, गोड़वा में जाता बान्हा है का? मने तोसे धीरे चलित है का? पिछवे तो है तोरे, खाली जहरवे बोले का आवत है तोका। हम्मे तो लागत है कहूँ ट्रैक्टर वाला आए के चला न गए हुए। चला गए हुए तो नीके है। यह मेरवा अकतान हो कि कच्चे दवाए ढारत हो। पटीदार के झार होई कि कहूँ हमसे पहिले न दवाई लिए वे। तू चुप रहो यार, बहुत बड़े ज्ञाता ना बनो। तू चलो बेटा, अब्बे तुहैं बताइत है हम। ना वही खेते में पटक पटक मारन हम ना, तो हमार नाव बनवारी नाई। तेजे बोलो, काव भुनभुनात हो भूतवे नियस? कुछु नाई है, कहित है जल्दी जल्दी चलो। ई वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। और हाँ, वीडियो अगर अच्छा लाग होए तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। मिला जाए अगले वीडियो में। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। बहुत बहुत धन्यवाद आप सभी का।